मजदूर देख ले, नहीं तो आजकल मजदूरो ही ना मिलते, चला जइहें। ए, रामजीवन भैया, अरे रामजीवन भैया, राम राम। अरे हम कहे राम राम भैया। अरे सर, राम होइहैं, तोहार होइहैं, जाने? हमसे राम राम जिन बोला करा, जाने कि नहीं? का बा भैया, काहे भड़कत है रे राजू? नहीं तो राम राम न बोला तो और का बोला यार? राम तो कहा ना कि राम तोहार हन, हमार नाहीं हन, तो तू अपने लिए राम राम बोला करा, हमें जिन राम राम बोला करा। अरे रामजीवन भैया, लेकिन ऐसन काहे बोलत है यार? भगवान राम सबकर हैं, क्यों भगवान थोड़ी बांटा है? अरे राव, इतना दिन से बुजुर्गन के जमाने से, दादा आजा के जमाने से हम सब राम ही राम न बोली से आप सबसे। अब आज तू जौन है बतावत है कि राम जिन बोला, तो आपसे न बोलत, कैसे बोला भैया? पहले बोलत रहे ना राम राम। हाँ। अब बोला कर जय भीम अम्बेडकर। अच्छा। हाँ, नया नियम आए, जानते हैं ना, का बोलबे? जय भीम। अच्छा, अच्छा। अम्बेडकर। अच्छा, भीम तो राव, वो तो हमार भगवान ही रहन, उन्हों पूजनीय हैं, महाभारत वाले भीम कहता है ना? तू यार राम राम का लिहे है, तबो तोरे अक्कल उक्कल नाहीं बा। जय भीम अम्बेडकर जो संविधान लिखे हैं, जेकरे सहारे सब चलता। अच्छा, अच्छा, बाबा साहब कहत है। हाँ, बाबा साहब अम्बेडकर कहत है हम। अरे राजू, वो तो हमरे देश के संविधान लिहे, बहुत महान आदमी हैं। हाँ, तो वही बोला करे। लेकिन वो भगवान ना, वो तो मनई है ना यार। तो मनइन के नाई जे बोलात का? अरे बोलात, हमार कहा मतलब हम भगवान की बात करते हैं, तू राजू मनई की बात करते हैं यार। तू राजू का भाव तो का है रामजीवन भाई, कैसे इतना बदल गया है? तू लागत जात पात के जहर में घुल गया, लागत तोरे अंदर वह जहर जात पात वाला भर चुका बात है। अरे का, चुप मार के जा जौन बा, हमार दिमाग खराब जिन करे, जाने कि नाहीं, सवेरे सवेरे जौन बा, जा चुप मार के। अरे राजू, हम कामई से जात रहे तोरे लगे, हम वही कामई से जात रहे, हमें मजदूर चाही। हम सवेरे सवेरे सोचे चली कौनो मजदूर मिल जाए, माटी फेंकवावे के बाटे, हमार बारिश आवे वाला बाटे, दुआर पटवावे के बाटे। तू मिल गया, हम कहे रामजीवन भैया मिल गया, हम तो खुश हो गए, चलवा हमार माटी पाट देबे। और तू तो राजू नहीं तो ऐसन बात करता जैसे हम तोहार सात दुश्मन कानी कौन धार काटे है, इतना तू टेटुआत है हमसे यार। अरे राजू, तो कमोई से आई रहे, वही पूछे भी ना तो तू जौन आए रहा भड़क गया, अब राम राम बोल दे तो इतना तोरे गुस्सा लग गया। है देखा, तू अब बहुत बोल ले है, अब तू सोन हमरे सोन के यहाँ अउबे काम करे जाने। अब हम पछे तोहरे यहाँ ना जाब काम करे। अब तू पछे अउबे, अब तू पछे अउबे हमरे यहाँ करे। तोहार सोन के आजा बाबा जौन बा है, बहुत हमरे सोन के आजा बाबा से काम करवाई ले हैं जाने। अब समय बदल गया बा है, अब कानून बदल गया बा, अब सब पक्ष हमरे सोन के है में होइ गया बा, जाने कि नाहीं? तो ऐसे चुप मार के जा, अब जब हम बुलाउब तब हमरे आए काम करे, अब हम पछे तोहरे यहाँ ना जाब काम करे, याद रखे। तो देखा, एक चीज बताई। हमें ऐसा लागत बा ना कि आपो जातिवादी वाला कीड़ा तोहरे काटे लाग बाटे, समझे? पहिले के तोहरे बुजुर्ग, तोहार बाप आजा, हमार से एक बड़ी इज्जत करत रहन, बड़ा सम्मान करत रहन। बात तो सही है। ऐसन पहिले ना रहा, तू सबे अब बहुत बदल के बात है। तोहार बाप आजा रहत रहन, बड़ी इज्जत करत रहन, हमरे सब किया आवन, हम सब खटिया बैठी तो उठ जाए, बड़ी मान सम्मान देत रहन, बहुत प्रेम से रहन, मिलजुल के काजे परोजने हमरे सब के आवत रहन, परजा पवन बन के, बड़ा मान सम्मान सब मिलजुल के काम करत रहा। लेकिन तोहरे सब के अंदर पता ना कैसन नफरत के जहर भर के बाटे। बतावा कि तू आज ऐसन हमसे बात करत है। अरे ज्यादा लेक्चर हमें मत दो, ज्यादा हमारा दिमाग खराब जिन करत। तब हमरे आजा बाबा पढ़े लिखे नाहीं रहन जाना, अब हम पछे पढ़े लिखे है जौन बा। का भा भैया, का भा? ए, दिमाग खराब करत है ना हमारा। रुको एक मिनट। का भा? भैया प्रणाम। भैया, भैया। जय सिया राम। जय जय सिया राम भैया, जय जय सिया राम। भैया, ये इनका हम राम राम बोल दे। अब जात रहे मजदूरी बिना मजदूर है रहे। अच्छा। रास्ता में भैया भेटाई गए। अब पहिले से आज तक हमारे से परजा पवन ये सब रहा है, मजदूरी धतूरी ये सब के हैं। भैया हम मिल गए, हमसे बोल देते, इनका इतने बुरा लग गए। अब हमका जौन है ज्ञान सिखावत है, हमका अपमानित करता है, हमका डांटत है, बोलत है कि तू सब हमरे यहाँ आके मजदूरी करबा, हम न तोरे यहाँ जाब मजदूरी करे। बतावा, ऐसे होत है राजू? हाँ जी, अमन। उल्टा पुल्टा बोलत है। अरे राजू, मानवता भी कौनो चीज होत है। मानव ये हन, मानव तोहू है, मानव हमहू है। तो दोनों जने आपस प्रेम से रहबा कि एक दूसरे से उजड्डई में हमेशा चलबा? हाँ भैया, ए राम जी अमन, का भय बतावे? ये ते आए न तोहरे फायदे बिना कि नहु काम होइ जाए, तोहरो काम होइ जाए, तोहू तो, तोहे 10 पैसा देबे कि नहीं, तोहार लेही का है? ए, जानत है पंडित आदमी हन, ए सीधा भगवान राम राम जपई वाला आदमी, ए कबहू केहू के नुकसान चाहे हन? बताव, गांव का हम सरपंच है, हमार कहा मनबा कि ना मनबा? मानब, मानब। मनबा न? तो जैसे कहत हन वैसे इनका कहा चल, और जौन हमार तोहार मर्यादा गांव देश समाज में बनी बा, ओके बरकरार रख। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। देखा, समय होत है सबके, इंसान वही हैं, लेकिन समय बदल जात है। ठीक बा, ठीक बा। लेकिन यहाँ दुनों जगह आपस में ई जात पात भेदभाव लग जिन चले। तोहरो खून लाल बा, इनहू खून लाल बा। यहाँ जात पात ऊंच नीच बात कहाँ से आई है? ना आवे चाहे ना। नहीं। हमार देवता बुद्ध हैं। तो बुद्ध हैं, ठीक है, वो तो भगवान ही हैं। तो अगर जय राम जी की कहेन, राम राम कहेन, सीता राम कहेन, बतिया एक ही बा। बात तो सही है। हाँ? तो रामजीवन भैया, ई बतावा, भगवान राम के रामायण इतनी बड़ी के लिखे बा? वाल्मीकि लिखे हैं ना? तो हम सब वाल्मीकि के लिखा रामायण मानित, अगर हमरे से के अंदर जात पात होते ही, वाल्मीकि के लिखा रामायण हम सब पढ़ित, ओका मानित, ओकर पूजित जौन है, ओकर ओसी ज्ञान लेइत, अर्जित करित, ओका अपन धर्म ग्रंथ हम सब मानित है। और तू राजू हमका सब के जात पाती वाला समझत है। तोहरे इतना ना समझ में आवत बाटे कि कितना हमरे से पहिले कैसन जमाना रहा, अब हमसे कहाँ जात ही। चंद राजनेतन के चक्कर में तू राजू नहीं थे, उनके बहकावे में आई, उनकर तो अपन राजनीति के रोटी सेके का आज तोहार हिंदुस्तान आजाद के कहेस? चंद्रशेखर के रहन? ब्राह्मण ही रहन ना? मुंशी प्रेमचंद के हैं? आज ये सब लौह पुरुष भारत का। रामजियावन, तोहें इनका साथ दे के बा। ये नेता नोती के कामे नहीं आई ही, गांव देश के ब्राह्मण हन, पूज्य हन, हन कि नहीं? तो पहिले कौनो दुख सुख होए, पहिले ये दौड़ी ही। और नेता नोती जौन बा बहुत दूर हैं, वो काम हमार तोहार बिगाड़े ही आवत ही, आपन वोट बैंक करे आवत ही, जौन बाटे हमार तोहार फायदा देखे ना आवते हैं। ना ये, अच्छा चलो भैया, गलती होई, हमसे माफ करो जौन बा, चलो तोहार कमवा कौन बा, हम बताओ, हम करवाई देते हैं, भैया चलो। देखा बारिश निचकान बा, उहे माटी फेंकवावे के बाटे। चलो ठीक बा, हमरे घरे दू ठे लड़किया लाई है ना, उन्होंने भेजत है यहाँ, हाँ, ठीक, काम कर देंगे। चलो ठीक। भैया प्रधान, बहुत बहुत धन्यवाद। भैया, भैया। चलो भैया रामजीवन, राजू, इनके